बोकड़ी छेड़ी जीव भैया क्या है, दुनिया भर राख लेहे यहाँ बूढ़ा माई हमरे। इनका भगवती गाड़ू का प्रधानमंत्री देत हाँ गैस, ओका नाही लावे का। हम धुआं में खाना बनाई, बुढ़ऊ राम चापे क पावत हाँ। का करी हम? खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे? का रे छोटकी? हाँ दीदी। अबकी देवर जी नहीं अइहैं का बाबा धाम जाए बिना? नाही दीदी, आवत हाँ। अबकी हमहू जाब, माँ भतारो जाए। लेकिन हियाँ से ना। हाँ। अपने नैहरे से। अच्छा। आवत हाँ। सीताराम चले सावन आवे सीताराम सीता। ए बड़की दुलहिन। का बा बुढ़ऊ? तई सुरती लेत हऊ तू, बहुत मन लगी है। ऐसे बुढ़ऊ समाज जीव भी आई गया है, जब देखा सुरती लाई दे, एका लाई दे, ओका लाई दे, दिमाग खराब करे रहत हिन। तनिक सुरती मांगे से सब ऐसा बमकत हैं भैया। सारे बुढ़ाई दाँव कौनो सुने वाला नहीं है। चला जाब सारे छोड़ के कैलाश, सबके गर्मी झर गए। ले चाप ले। ए लड़किया, यहाँ ऐंठती है तू सबे तो है, सबके पता ना धरती पर रहबू कि नहीं। हाँ, धरती पर ना रहे, यहाँ आकाश में रहवइया ही। आ छोटका जात यहाँ नैहरे, आ उनका भतार बोलाए यहाँ, आ अपना दोनों जनी जात यहाँ बोल बम का कांवर लइके। अरे तो बोल बम का कांवर हमरे किनस ना जाए, हुआँ जाब जरूरी है, कहाँ है उ? का जानी जा हुई, हेरते नाही कहाँ बाटी कहाँ ना। चला चला, हम देखी थे अबहीं। हाँ, देखत ही, देखत तो हइये, यहीं बैठे बैठे पुकुर पुकुर करा बस। चला पहले सुरती खाई, फिर ओकरे बाद। ए छोटका, ए छोटकी। ई बुढ़वा पता ना का चिल्लात रहत, एकरे चापे भी ना बनावत है, एकरे कली नाही ना। बुढ़वा तो है, पता नहीं का बरबरात रहत बुढ़वा। का बा, बड़ा बोलावत रहत है, का बा बतावा? कहाँ ऊपरा चढ़ के बैठे थे, खोपड़िया पे चढ़ के बैठ गया? खोपड़िया पे चढ़ के बैठ जा। लगौबू अकलंग का तू, पूरा सौदा खोल के टहरतिया है। तो का बा, काहे चिल्लात रहत है, बताओ क्या कुछ? चिल्लात ही तो का? का सुनत ही? का सुनत हा? कहाँ जाए ना लबलबान यहाँ? हम अपने भतारे के साथे जाब बोलबम, ये हम जानित है। अरे तो बोलबम इहू से जा सकत हू कि नहीं तू? अरे तो हम अपने नैहरे से जाब तो का भा? हम कहा था यहीं से जा मार, डीजे गाड़ी करा दी, यहीं जा अपन। डीजे गाड़ी करा दे, आओ तू। नहीं, हम ना करब तो के कराए? जात हम अपने नैहरे से जाब बाबू, सुन ले, अपने भतारे के साथे। जात ही आपे अब बना चाप्या, बहुत तोरे मोटाई चढ़ी रही। मोगली। चल बिट्टी, मामा के घरे जाए के बा, पापा के साथे देवघर चले के बा, चल। हम ना जाब, हम ना जाब, दादा के साथे रहब हम। अरे बड़ी भाई बाटू, तू दादा इतना लायक होते हैं तो तोहका, चला। हम ना जाब। चला, दादा खुदे चापत तारता हाँ, तोहका खियाइहैं दादा। मालिक। हाँ। घर साफ कर दी नहीं पूरा। जा गाड़ी साफ कर पहले। गाड़ी साफ कर दी? हाँ, हमका कहूँ जाए का है। ठीक है मालिक। मालिक एक से एक काम लगाए रहत हैं। हमका का, उनका कहवा कह देत है जल्दी जल्दी हम। बस। अरे, एमा कितना जामुन गिर गया है। अब गाड़ी साफ हो गया है, अब चली मालिक के लगे। मालिक। हाँ। गाड़ी साफ कर दे नहीं, अब हमका छुट्टी दा, जाए के है, बाबा धाम जाए के है, कांवर लेके। बाबा धाम जाबे? हाँ मालिक। का करे? अरे मालिक, जाए के है, बाबा से मेहरारू मांगे, आखिर कितना दिन रंडुआ रहब हम? का तोरे बरे बाबा हुआँ जाके ढूंढ के मेहरारू रखे हैं का? अरे यार मालिक, अब कहा था ये बाबा हन, उनके महिमा अपरंपार बा। जे उनके धाम में जात है, उनका मेहरारू जरूर मिलत है। अच्छा जा, ठीक है, जा। ठीक है मालिक, चलत ही। जा। अच्छा रुक, ले कुछ, ले जा, पकड़, ले जा। हाँ मालिक, एक और दे दे। ले। बस, बस। चलत ही मालिक अब। जा, खुश रहा। भौजी, ए भौजी, कहाँ है हो? और भौजी? ठीक है। हियाँ कोलरी, यहाँ कब से हम हेरत ही तोहका। ए, बहुत जल्दी आइ गया। का करी? हमरे बाबा धाम जाए बरे सब तैयारी होइ गया है कि नाहीं? हाँ, सारी तैयारी होइ गया है। सब तैयारी होइ गया है? और घर में सब ठीक ठाक है ना? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, सब पूरा रेडी है? हाँ, सब रेडी है। चला ठीक है भौजी, चली तनी नहा वहा ली, फिर ले जाए का है कांवर लेके। हाँ, जा नहा धो ले, आराम से तैयार उैयार हो ले, तनिक आराम आराम। ठीक है भाभी, ठीक है, ठीक है। का बाबू? का भैया? तू हियाँ बैठा हा? बैठा। हियाँ बैठा का करता हा? घरे हेरत ही तोका। बैठा रहे, छेड़िया बच्चा करत रहन। हमका कौनो कुकुर सुकुर सारे ना घेर रहा हूँ। अच्छा, अच्छा। तैयार होइ गया? हाँ बाबू, जात ही अब। जा भैया, अपने खातिर एक माई मांगे आया। माई तो मर गया है यार बाबू। हम उनके बात ना करते, बाबा बहुत दयालु हैं। जाबे तोका दूसर माई भेज देंगे। का यार बाबू, अब बुढ़ाई दांत हा, एक गोड़ हा कबर में, एक गोड़ हा ये धरती, तू बुढ़ा सुधरबे ना लागत बा तू। जा, जा भैया, मांगे, तो महादेव रक्षा करिहैं, जा। ठीक है, हम जात ही अब। जा, ये जा, जा। हे छोटकऊ, हे रुका। का बा भौजी? कहत ही, ई डिब्बो में मालटोवा है, ले गए रस्तवा में भूख ऊख लागे त खाए लेहा। अच्छा, अच्छा। हाँ। आ कहाँ गई छोटकई भौजी? अरे वो तो नैहरे में जाके बैठी है। नैहरे? हाँ। बताइन त ना को दाए। का बताइहैं, जाके हुआँ बैठी है, फूल के गुब्बारा भा यहाँ। चला ठीक है, हम जाते हैं, फिर जा घरे। ठीक है। ठीक है, जा। कहो सनी। ओए। आवा यार जल्दी। आवत ही यार। आवा यार। जय हो भोले बाबा। चला जल्दी, हुआँ मुत्तंग दुआरे डीजे खड़ा बा। चला हो, बोल बम। बोल बम, बोल बम। बोल बम। चला यार, अंकितो को बुला ले जल्दी से। चला बुला ले यार, हर साल ना जात है लौंडा। कहो अंकित भाई, अंकित। का हो? आवा यार जल्दी। बस तैयार है, तुरंत आ गया यार। आवा। चला यार। बोला। बोल बम, बोल बम, बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। का हो, ए? हाँ। रुका यार। का यार, तू घर वाला चड्ढा पहन लिया यार? अरे यार, का करी यार, जय बजट ना रहन। तो हमसे मांग ले हो, तो बजट ना रहा तो यार। अरे यार, अबकी चलता ही, भोले बाबा कृपा करिहैं तो अगले साल से तोहरे सब टाइम चड्ढा पहन के चला। यार, तू हमेशा में छुटाई चला, चला। अरे यार, बोला कंवरिया। बोल बम। बोल बम, बोल बम। अरे जय शिव जपत जमाना बा, जलवा ढारत रोजाना बा, सभे महादेव के दीवाना बा, भोला जी के धुन। भंगिया खातिर भोला जी से दुआ कइले बा। पी के गांजा राजा धुआं धुआं कइले बा। पी के गांजा राजा धुआं धुआं कंवरिया का हो गया हमारे? अरे हे, हे सारे, हाँ। उठ। सारे कंवरिया हमार का हो गए? कंवरिया? अब भोले बाबा के सारे जला कैसे चढ़ाऊ, मेहररुआ कैसे मिले बे? अरे यार, तोकर मेहरारू लाग है, कांवर देखा ता हेरा गे बाबा। जय भोले बाबा, ई कहाँ होई ये कांवर? हेरा सारे पहले, हेरा, हेरा, हेरा। यार, जान थोड़ा बड़ा मुसीबत में पड़ जाबे यार। और का? जय भोले बाबा, कांवर मिल जाए। कौन सा लुकवात ना बे? उहे तो हेरत ही यार, कौनो गदेला चिल्लई कह दे हो यहाँ यार। कांवर? कहाँ हेरा जा? ए कांवर, कांवर तू कहाँ चली गऊ? जय हो भोले बाबा। के दिखाता ना, नहीं पूछ लेते यार। वाह, खिलौना बाबे, वाह। ए भैया, हे, हियाँ, हियाँ। हियाँ भैया। का बा? का भैया, कांवर देखे का? नहीं तो। केहू ला जात ना देखे? नहीं। तू तो ना लुकवा था का तो? नहीं, कतो ना लुकवा। एक काम करा, बगलिए यार धमिया बाटे, आओ चलिए पैदल कुछ दूर तक। यार बिना कांवर चली यार। अब का करबे, भगवान माफ करिए, उतना कोनो दिक्कत ना बाटे। चला, भगवानो देखत है ना? देखत है और का। जय हो जा भैया, जा। कौन गलती है माँ यार। चला फिर। जय हो भोले बाबा। वाह। जय हो भोले बाबा। जय हो भोले बाबा। ये भोले बाबा की दुआरी। जय हो भोले बाबा। जय हो भोले बाबा। हर हर महादेव। हे भोलेनाथ, हमार बाप महतारी इतना गरीब अहाँ कि दहेज ना दे सकते, कौनो अच्छे घरे में हमार बियाह कराई दे। जय हो भोले बाबा। हे सुना, जौन भोले बाबा से कहत या का बतिया सही अटै? कैसे तू सुन ले हा? यहीं पीछे खड़ा रहे, सुनत रहे सब। अच्छा, हाँ, सही अटै बतिया। सही आ? हाँ। चला फिर हम तू शादी कर लीन जाए फिर। भगवान हमरे खातिर भेजे ना तो का। चला, बहुत अच्छी बात यह है। चला फिर, चला। चला, आशीर्वाद ले लीन जाए। चला। चला। जय हो भोले बाबा। माँ दुनिया के मंगलमय हो, आशीर्वाद दा। चला।